अथ द्वादशस्तोत्रे नवमोऽध्यायः हरि ओ अतिमाता तमो गिरिसमिदे विभेदानापितामहाभूते गुणगणनिलया शुभकामा कथाशाय परमासादोलिता जगरेखाकाराण का राम रामरमा रमणा विधि भावमुखसोरा सरता सोवन्दिता रमा मा नो वल्लाभा भव मामा शरणम् शुभता मा कथाया जगदेका कारण राम रमा रमणा अगणिता गुणगाणामय शरीर हे विगता गुणे तारा भव मा शरणम् शुभतामा कथाशाया परमा सादोदिता सादो जगदे काकारणा राम रमा रमणा अपपरिणीता सुखनिधि विमला सुदेहा हे विगत सुखे दार भव मा शरणम् शुभतामा कथाशाय परमा सा दोदीता जगदे राम रमा रमणा प्रचलिता लयजाला विहाराणा शाश्वत सुखमाया मीनाहे भव मा शरणम् शुभतामा कथाशाया परमासादो देता जगदेकाकाराणा राम रमा रमणा सुरदीति च सुबाला विलुलिता मन्दारा धर कूर्मा हे भव मामा शरणम् शुभकामा कथाशया परमा सा दोदिता जगदे काकारण राम रमा रमणा शगिरीवरधरा दलाभः सुकार हे भव मा, मा शरणम् शुभकामा कथाशया परमासा दोदेता जगदे काकारणा राम रमा रमणा सूता हृदया विभेदा न जयन्द्रहारय माला भव मा परमा शुभतामानथाशाया परमासादोदीता का कारण राम रमा रमणा बलिमुखादितिसूता विदया विनाशा न जगदा जीता भव मामाचरणम् सुभकामा कहाशाया परमासादो देता जगदे काकाराणा राम रमा रमणा अभिजिता कुन्द्रपाती समिल्ये लेखण्डाना रमावारा वीरापा भव मा शरणम् शुभकामा कहाशाया परमासादो जगदे काकाराणा राम रमा रमणा हरतारा निशिचारादाहरा पाराम्रता रघुवा रामारादा भव मामा शरणम् रामा कथाशाया परमसादोदेता जगदकाकाराणा राम रमा रमणा सुललिता तनुवारा वरदा माहाबादाय दुवारा पार्था भव मामा शरणम् शुभ रामा कथाशाया परमासा कारण दीता जगदे काकाराणा राम रमा रमणा विधिसुता मोहाना विमला वि बोधाना परगुणा बुद्धा हे भव मामा शरणम् शुभतामा कथाशाया परमासा दो दीता जगदे का राम रमा रमणा कलिमाला हुतवाह सुभगा भव मा शरणम् शुभतामा कथाशाय परमासा दोदीता जगदे काकाराणा राम रमा रमणा अखिलाजा निमिलाय परसुखाकाराणा परपूर्वशोतामा भव मामा शरणम् शुभतामा कथाशाय परमासा दोदीता जगदे काकाराणा राम रम रमणा इति तावानुतिवारा सततारातेर्भावा सुशराणा मुरुसुकीर्थनेर्भगवन् शुभतामा कथाशाया परमा सादो दीता जगदे काकाराणा राम रमा रमणा इति श्रीमदानन्दतीर्थ भगवत्पादाचार्य विरचिरद्वादशस्तोत्रे नवमोऽध्यायः